तन्हाइयाँ महफिल बनी, तुम जो मिले मंजिल मिली, ऐसा दीवाना हुआ है ये दिल आपके प्यार में, ऐसा दीवाना हुआ है ये दिल आपके प्यार में। तन्हाइयाँ महफिल बनी, तुम जो मिले मंजिल मिली, ऐसा दीवाना हुआ है ये दिल आपके प्यार में। का हो डार्लिंग, आइ गयू? हाँ, आइ गएन। और बताओ, ठीक ठाक हो? हाँ, हम तो ठीक ठाक हइये हन। जस पूछत यह जैसे हमरे लकवा मारि गवा बाटे। तुहू जैसा हा, तुमका ऐसन कहे चाही? यतनी अशुभ बात अब मुँह से कहियो निकारे ना, तुमका कुछ होइ जाए तो हम कैसे रहबे बतावा? अरे गुठला रानी, हम तो वैसे ही मजाक करित रहन हैं। हम सोचन देखी तू काव कहत हू। और तुहू तो एकदम सीरियस होइ गयू। हम नाई जानित रहन कि तू इतना हमका मोहात हू। अच्छा, तो अब जान गया तुमका कितना मोहाई थी? हाँ, जान गयन गुठला रानी, तू हमका कितना मोहात हू। लेकिन तू काहे खड़ी यह? आइके बैठा तो बतलावा जाए भाई, अस मजा ना आवत बतियाए मा। अरे पगली, ते जानत है हम तहिका कतना मोहाई थी। कब्भो कब्भो हम सोची थी बाई चांस तहीं से दूर रहे के परि गवा, तो कैसे जियब तोरे बिना? जब तू हमका इतना मोहात है, तो हमसे जल्दी बियाह करा और हमका लइके चला अपने घरे। और हम रोज मिले आवत आवत गए नकताए। रोज कौनो न कौनो बहाना हेरे के पड़त है तुमसे मिले आवे टाइम। अहे बड़की जिज्जी, ई कवन बिटहिनी आए बैठ के बतियात बिया बेटहनवा से? आई दखिनहा बहिनी, ई त जैसे लागत अपने गुठुला हुए। आई हाँ रे ललकी, सही कहती है, ई गुठुली नी आए भतार काटी, आए के बैठ के बतियाती बाटे अपने बॉयफ्रेंडवा से। और हमसे जल्दी बियाह करा, नाहीं त हम आउब ना कहियो तुमसे मिले। अच्छा ठीक है मोना डार्लिंग, काहे इतना गुस्सात यह? अब्बे चलत हई घरा, अपने अम्मा बाबू के पठउब तोहरे घरा। तोहरे अम्मा से बातचीत कइ लइहैं, वैसे अपने पतोहिया के देख लइहैं। तू ऐसा ना रोजे कहा थिया, तो कि जब अपने अम्मा बाबू के सामने पड़ा थिया, तो डर के मारा कहतिया ना कुछ। आई बहिनी दियखतिया हा, यानी के दोनों जने के दियखतिया हा। हमरे बुढ़िया सुने तो छनछा काल होइ जाए, यानी के दोनों जने के बारे में। एक तो दोनों जने के घर से दुश्मनी बाटे, अइये भतरा काटे चली आहे वसे बियाह करे बियाह। हाँ बड़की दीदी सही कहतिया हा, देखतिया हा कतनी चली चला बाटे ओकरे घर से अपने घर से। हाँ दखिनहा दीदी सही कहतिया हा, अगर बुढ़िया सुन पाई जाए ना तो इनके गुठलुंचो के भद्दरा उतार दे भद्दरा। अच्छा चल रे ललकी दखिनहा चल, पहिले बूढ़ा से बताई तहार बिटिया कवन गुल खिलावत यहाँ सबका। अरे नाही गुठला रानी, आज हम अपने अम्मा बाबू से अपने दोनों जने के शादी के बात जरूर करब। अच्छा तो ठीक है, अब हम जात हई, हमका बहुत देर होइ गया है। अरे मोना डार्लिंग, बैठो थोड़ी देर और, अब्बे जाबे किहू। नाही, अब हम बैठब ना, अब्बे हमरे अम्मा उम्मा, हमरे भौजी औजी कहीं का जानी कहाँ चली गई। अब हम चलत हई घरे। अच्छा तो ठीक है, जात है, काल फिर मिली वहाँ। अच्छा ठीक बा, कल मिलब। Bye bye, bye bye. Bye bye. का बाटे भौजी लोगन, का भवा? अपने घर में कुछ होई गवा बाटे का? सब जनी बहरवा निकर के मुंह लटकाए खड़ी यहाँ। कुछ होई नाई गवा बाटे गुठली, पहिले त हिया, हिया। आई रे मोरी मैया, हमें तो लागत है कुछ गड़बड़ घोटाला तो नाई ना। आई हाँ बड़की दीदी सही कहत यहाँ, रोज ये मिले जात ही भतार काटा, और कुछ होबे करे तो। अरे गुठली, तै एतना देर से कहाँ गायब रही आय? कहाँ का गई रही आय? कहाँ का गई रही तै? खेतवा तो गए रहन है अम्मा, गए रहन खेत दियत है। और कहाँ गए रहन? अच्छा भतार काटो, तू हमका सिखावत यहाँ? यान ना गए रही खेतवा, ललकी दखिनहा मटकियो। यान ना देखिनी तोहार करतूत, का करती रही हो तू? अब बतावत यहाँ सही सही कि मुँह फैलाए खड़ी रहबू। भतरा काटो। हाँ अम्मा, जवन भौजी लोगन देखिन ही सब सहिए देखिन ही। आई जानती है अम्मा, हम छोटू से बहुत प्यार करी थी। अगर बियाह करब तो सिर्फ छोटू से करब, नाहीं तो हम बियाह ना करब केहू से। आई रे मोरी मैया, ई सब सुने से पहिले हम मर गए होई तबो ठीक रहत। ये भतार काटो बिटिया हुए, बिटिया हुए, बिटिया ना नागिन हुए। हमका खात लागी है ये खाए पर। आई तू ना जानत यहाँ दुश्मनी बा हमरे खिया से ओकरे खिया से? हम जानत हई अम्मा अपने खिया से वनके खिया से कितनी बड़ी दुश्मनी बा, लेकिन हमें वनके महतारी बाप से नाय मतलब बा। हम सिर्फ छोटू का जानी थी, छोटू के साथे हमें रहत बा। हे बड़की जिज्जी, हमें तो लागत बाटे गुठला एकदम पगलाए गए हैं। ऐ का करबू दखिनहा बहिनी, जेकरे एक पैसा क लाज शरम ना रहे, उ ऐसन करे। ऐ हाँ, ललका सही कहत यहा। एक बात बताई दीत है गुठला, अबहीं सौकियर बा, अब आपन आदत सुधार लिया, नाहित हमसे बुरा केहू हुए ना। तुहका ऐसन करे के चाही? मरबू गाँव देश में नाक कटा धई देबू हमरे सबका। ई का बाटे रे गुठुली? कसाई तोरे बड़ी पलटी वलटी हुअत बाटे, ठीक तो है? का बताई अम्मा, आज 10-12 रोज से का जानी काहे हमार जियरा वरा ऐसे उल्टा थे, तो की पलटी हो जात है। अच्छा ठीक है, जा मोटकी के बुलाए लिया, जा दवाई ले आवा। जा रे मोटकी, चलिया तो इनके सथवा, दवाइया खरीद देते हैं इनके ताईं। ठीक बाटे अम्मा, चला हो गुठला चली। और तोहरे दोनों जनी हियाँ खड़ी होइके बाढ़तिया हा, तोहरे दोनों जनी कौनो काम धाम नाय बाटे? आई देखतिया हा ललका जिज्जी, देखतिया हा, ये बूढ़ा ये नासा अपने सबका देखे छनछा काल भय हथिन, हाँ नहीं तो। आई भतार काटियो, का फुसुर फुसुर बतियात है रे दोनों मिला? का बतियाई थी बूढ़ा, तुमका बहुत ज्यादा सुनात बाटे, कुछ तो ना बतियाई थी हमरे सब। अच्छा तो अब जबान ना लड़ावा खड़े खड़े, और जाए के दोनों जनी कुल टहल कइ लिया, अबहीं एक्को टहल घर के भई नाई ना। अच्छा तो चला दखिनहा, तू बर्तनवा खनियाए के अमाई डारा, और हम हाली हाली बाहर डारी घरा वाला। ठीक है ललका जिज्जी, ठीक बात है, चला। बड़ी देर होई गए, अबहीं आई ना वनहन दोनों मिला। का भवा रहा, का बताई डॉक्टर? अरे अम्मा, का बताई हम तुमसे, डॉक्टर साहब कहिन इनके 3 महीना के बच्चा बा। आही रे दादा, अब का होए रे मोटकी, अब का होए? ई तो भतार काटी गजब कई दिहिस। गाँव देस में कहूँ मुँह देखावे लायक ना छोड़िस हमका। अच्छा अम्मा, तू चिंता ना करा, हम डॉक्टर साहब से दवाई ले लेहे हन। ये दवाई खाई लेइहैं, बस सही हो जइहैं। कस दवाई भौजी? हम दवाई वाई ना खावे कौनो। अरे गुठला बहिनी, बात समझे के कोशिश करा, ई दवाई खाई लेबू, सब सही हो जाए। अरे हमार बड़की भौजी, हम ई दवाई खाबै ना। तू दवाई ना खाबू तो जा, तू हमरे घर से निकल जा, जहाँ मन कहे तो हुआँ चली जा, लेकिन हमरे घर में दोबारा लौट के आए ना तैं। ठीक बा अम्मा, तो हम जात हई, अब ई घर में कदम ना रखब हम कब्बो। अरे गुठला बहिनी, बात समझे के कोशिश करा, जब मनई घर से खाए के निकरत है तो बहिरे पूछा जात है, नाहित कहूँ पूछा उछा ना जात। अब अगर उहो तुमका ना रखे तो का करबू तू, कहाँ जाऊ बतावा? हमार छोटू यस हमरे साथे ना करिहे, वो बहुत अच्छा मनई है। अच्छा तो सब रहा थिन, लेकिन गिरगिटनवन के ना बाद में रंग देखावा थिन। अब भौजी हम जात है, ई घर में ना रहब तो ना रहब। जात तो अहा, लेकिन हमार एक बात कान खोल के सुन लिहू, ई घर में दोबारा अब गोड़ ना रखियो तू। बड़ी देर से बैठी है, अबहीं छोटू आए ना। कलिहा यही तो कहे रहे हैं मिले का, पता ना का भा ना आए। आई बौरानी, आज हमार जियरो बहुत घबरात बाटे, पता ना काहे। हे भैया, हे भैया, हियाँ आवा तो। का बाटे दीदी? अरे भैया, कहाँ खो तू? वाह, हुआँ जौन गाँव देखात बाटे, वहीं खोई हम दीदी। अच्छा, तो तू उनका छोटू का जाना थियो? हाँ दीदी, हम छोटू का जानी थी, वही तो हमरे घर के बगलिए के हुए। अच्छा, तो नहीं भेज दिया तो भैया, कह दिया वहीं एक जनी दीदी बैठी हैं, तुमका बुलाइन हैं। मैं है ना, कलिहाँ चला गए परदेस कमाए। परदेस कमाए चला गए, कहिया गए हैं? अरे दीदी, कलिहाँ उनके खिया बहुत झगड़ा होती रही है, और उनके अम्मा बाबू उनका जबरदस्ती भेजिन ही। कहत रहे हैं कि अब तू हियाँ घरे रहे काबिल ना है, अब तू घरे आया ना, वहीं आपन कमाया खाया। अच्छा ठीक बा भैया, चला तू जा, हैं? ठीक बा दीदी, हम जात हई। ऐसा ना हो सकत, हमार छोटू हमका छोड़ के ना जा सकते। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। आजा, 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 आजा। तू तो कहता था कि मैं जान भी दे दूंगा तुझे, जान क्या चीज है, ईमान भी दे दूंगा तुझे। तू तो कहता था कि मैं जान भी दे दूंगा तुझे, जान क्या चीज है, ईमान भी दे दूंगा तुझे। हमसे मिलने के बहाने आजा, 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 आजा। का भवा गुठला रानी, काहे रोवत यहा? हमका छोड़ के तू कहाँ चला गा रहा है? हम कब से तहार इंतजार करित रहन है। हम जात रहन कमाए, तौकी हम सोचन अपने गुठला बिना हम कैसे रह पाउब। अब तू चला हमरे साथे, हम जहाँ रहबै तोहका अपने साथे लइके रहब।